या हमार मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया, उठ। मोटकी पतोहिया रे, अरे उठते नाहीं, देख ललकी आही, मोटकी पतोहिया। का करी मोटकी, का एतना सूतेली दिना भर में घूम घूम के, ई मारत ही दिमाग खराब कइ के धइ दिया थी। अउर एका काम धाम नाहीं देखात है घर का। कब्बो कब्बो तो बहिनी हमें शक हुए लागत है। शक हुए लागत है? ऊ का अम्मा, कौन चीज के शक हुए लागत है? अरे इहे बहिनी कि ई कहूँ कुंभकर्ण खानदानी के बिटिया तो नाहीं रही, आइ हमरे बनवरिया बेटवा के पाले पड़ गई। मारत ही ओकर जिंदगिया सत्यानाश कइ के धइ दिया थी। यस सुतैया करत ही कि कौनो मेहरारू ए गाँव में एतना सूतत नाहीं हुइहैं। कुंभकर्ण का भी फेल करे ही भैंसिया। हाँ, ई बात तो सही कहिउ अम्मा। अब इहे देखो, कहत रही कि ए ललकी जब जाए महुआ बीने, त हमहू बलाइ लिहे। ई नाते हम धीरे से निकर आएन अपने घरा से कि हमार बुढ़िया बुढ़वा जान ना पावे, चुप्पे चली आएन हम बड़की जीजी के बलावे। और बड़की जीजी देखो, तान के सूता थी, ई नाई कि चल जल्दी जल्दी से लई आवा जा महुआ बीन के। का करी ई मोटकी का, हथिया का जा नंदनवा का। बहिनी तू ही कैसो जगाओ, ते बस मोटकी मोटकी कहत कहत एकदम हमार जियरा लागे कचाए, मूड़ पिरा लागे का जगाओ जगाओ। अब हियस नाई 2 घंटा से बहिनी जगाई था, और ई कुंभकर्णवन उठे के नाव नाई लेत, अब तू ही कैसो जगाओ, हमरे बस की बात तो नाई है भैंसिया के उठाइब। ठीक है अम्मा, तू परेशान ना हो, अब देखो 2 मिनट में बड़की जीजी उठ के बैठी हैं। हाँ बहिनी, बहुत अच्छा, बहुत अच्छा, दबाए रहो, दबाए रहो, अब मोटकी भैंसिया उठ के बैठबे करी, दबाए रहो बहिनी। मार बेकार है ललकी भतार काटी, कौन नकिया पकड़े रहे हमार? अरे बड़की जीजी तू उठ गयू, ई नाते नकिया पकड़े रहन कि तू उठ जाओ। अरे बाप रे बाप, ससिया सिया कुल फूले लाग, ललको भतार काटो। तुहे कौन जरूरी रहा नकिया पकड़े का? वैसे जगाए होते तो ना उठ जाते, भतार काटो। जिज्जी तुहे 2 घंटा से सभे जगावत है, तू कुंभकर्ण का नींद लियत रही हो, और कहा थी वैसे जगाए होते तो उठ जाते हो, ना नकिया पकड़ते तब ही तू सुतती हो दिना भर। हाँ तब का रे मोटकी, कब्बे जगाई था, तोरे और नाई दिन देखा था कि दिन होइगा कि रात होइगा कि कुछ काम धाम करे के चाही घरा में, हैं? सूती रहिए दिन बैठवा तक। उठाओ और जाओ, जाओ जल्दी से ललकी के लेके महुआ बीन के लेके आओ। तहरा सब हमें सूता बैठा नाई दिया त्याओ, सूता बैठा नाई दी था। घौलरऊ, तुहे तो और कौनो काम काज सूझत नाई है, त तुम महुआ नाई जा सकत हो बीने। ना हमार सियवा ना पानी, अगर जो ऐसा रही गई ना तू, त कुल जायदाद अपने हम बिटिया के नामे कइ दिया बा, ई तू याद रखियो। बिटिया के नामे? हाय रे मोरी मैया, अगर जो ई बुढ़िया पूरा बिटियन के नामे जायदाद लिख के चली गई, तो हम तो पूरी तरह से भिखमंगिन होई जाबे। ए बड़की जीजी, चला खोता, चला, हमें बहुत दियार हुआ था है, रात होई गा है, समझियो कि नाई? तू सूती रहा तो तुहे कुछ पता नाई चला था। अब हमरे घरा वाले कुल अगुवरे लगी कि कहाँ रह गई हमार पतोहिया, त हम का करब? चलो जल्दी से चले खोए तो। हाँ, हाँ, ललकी, चल। ए बड़की जीजी, लुसरे लुसरे ना चलाओ, फटाफट चलो, परगवा जल्दी जल्दी फानाओ, आओ, जल्दी से महुआ बीन का और निकला जाए यहाँ से, बड़ी रात होई गा है। कहा भतार काटो, बूढ़ा बन गई हूँ हमार, हैं? जगह जगह पे हुकुम चलावत हूँ, जैसे वह चलावत हिन। है नहीं का, छोट ही तो छोट बन के रहो, बड़ी बने कोशिश ना करियो, यहाँ हुकुम चलावत हिन, भतार काटो हमरे ऊपर। या बड़की जीजी, जतना गरियावे क होई ना, उतना हमें अच्छा खूब घरे गरियायु। यहाँ ना गरियाओ, यहाँ जल्दी जल्दी काम कराओ, जोन आयु कराए। अरे ललकी भूत, भूत ललकी, अरे हमार ललकी बचा ले, बचा ले भूत, अरे वो देख सामने खड़ा है, अरे भूत रे भूत। अरे बाप रे बाप, अरे मोरी मैया, ई तो सही में हमें डर लागे लाग, हमें तो वैसे लागत ना रहा, लेकिन बड़की जीजी कहे लगी तो और लागे लाग। अब का हुई? भागो ऐसे, भाग चलो यहाँ से, भाग चलो। नहीं, हम ऐसे ना भाग सकी था। अगर जो हम भाग जाब, त बड़की जीजी जिंदगी भर चिढ़ैया कि अरे भूत परे से डरात ही। हम ना डरा सकी था। हम और तसल्ली दी था जीजी का कि आगे बढ़े। हे जीजी, तुहू काव कहा लागत ही, हैं? भूत परेत जैसन कुछ नाई हुआ था, समझो कि नाई? चलो धीरे धीरे आगे, हैं? नहीं क्या कुछ नाई हुआ था भूत परेत। चिल्लाए लगी हैं, "भूत, भूत, भूत, भूत।" महाभारी शरीर लेके आ डरइहा भूते से। अरे हे ललकी, हे, हे ललकी, सही में चुड़ैल। ओ देख, हम देखे हन, सफेद साड़ी में ही। ओ देख, ओ देख, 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 हे ललकी। ये हमार बुढ़िया में मरवा के रही, हम जानी था दादा, हम चुड़ैल से कटिया के रही, हम जानी था। इना ते मैं भेजी मरवा लावे के थी। ए मोरी मैया, बचा ले दादा। हे बड़की जीजी, बड़की जीजी हो, यह समय डराए के नाई है, डट के सामना करे के है, नहीं चुरैया हमरे सबके खाए ली, दोनों जानी का खाए ली। या बड़की जीजी, दिमाग से काम लिया का। अरे ललकी तो सही है कहा थे, दिमाग से काम लिया का या। ए ललकी का करी बता, तई बताओ का करी, हमार तो जियरा धक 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 हुआ था दादा। अरे मोरी मैया, दैया रे दैया। हे बड़की जीजी, जैसा चुरैलिया हंसत ही वैसा तुहू हंसाओ, और वैसा हमहू हंसी था। त चुरैलिया भाग जाई अपना आप, भगाओ जरूरत नाई पड़ी कि बड़की जीजी। यह काम करो हम कही था, डरायु ना, बिल्कुल भी ना डरायु। हाँ, हाँ, ललकी। लेकिन जीजी, एक बात तो माने के परी, ई मियर हँसाई हँसत रह्यू कि जैसे लागत रहा सही में हमरे बगलिया चुड़ैल आई गई हँसती। सही बड़की जीजी, ई मियर हँसाई तो हम जीवन में नाहीं देखे रहन। अब देख लियो ना ललका भतार काटो और चला, अब नाहीं चुड़ैल उड़ैल का डर है, अपने आप भाग गई चुड़ैलिया, चला। हाँ हाँ बड़की जीजी, चला। दोस्तों, वीडियो अच्छा लगा तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।